हम लोग तो ओकरे जाल में फंस गए रे। अरे हमरे मुँह मारे जौन तबड़ा आ गई, ये। बहुत मारा, बहुत मारा रे। अरे यार, ऐसा है कुछ दिन के लिए ये काम बंद कर दिया। हमरे लोग के काम हमरे लोग के भारी पड़ल बाटे, बहुत चूतिया बनाए। हाँ, अब लगत बा जनता जान गए बा, बहुत प्लाट है। का बे पोकैया, तोका काल्हे कहे रहे, पैसा दे रहे, तोका कोयला ले आवे बरे, कोयला ले आए नहीं, हाँ? अब देख, यही में कांटा बांटा डाल के कब से हम चाह बनावे के प्रयास करत हई, हाँ, बरत नहीं बाटे, हाँ? जब कहते कोयला ले आओ नहीं, तोरे हाथ गोड़ डाल के हम बार के ताप डउबे, समझे कि नहीं? अरे मालिक, यही डाल दे, चाह तो बनावे के बा, है देखा था लकड़ी बा इतना, यही डावा बारे, और का, चाह बन जाए। और समोसवा कैसे छनाई, हाँ? अब नवा नवा होटल खोले है, हाँ? अब बताओ, पुराना धंधा खतम होइ गया, हाँ? बर्बाद होइ गया तोहरे चक्कर में भवा। अब यहो ना हो पावे, नहीं तो तोहार पगार काट लेब, यहो समझ ले। अरे मालिक, हमेशा हमार पगरवा ही काटे काहे तुला रहत है, हाँ? ए, हम तो नौकरी पे है, हम अपन तो काम करत है पूरे ईमानदारी निष्ठा से। अब आपे के किस्मत खराब बा तो हम का करी, हाँ? अरे ससुराऊ, किस्मत हमार खराब ना है, तू खराब है, हाँ? किस्मत उस्मत सब फालतू बात है, हाँ? मेहनत करो, बस कामयाब हो जाओ, समझे कि नहीं? किस्मत के भरोसे बैठे रहो। हाँ, या समोसा तो बा, अब यहाँ बैठा रहा कि किस्मत में होए तो हमरे मुँहे में आई जाए, घंटा आई। अरे मालिक, हम बारत ही, आप जाए दुकानदारी देखें। अरे मालिक, बर गवा। अबे तो बर गवा, तो इतना खुशी का मनावत है, हाँ? देखे, चाय उबल के बहरे ना गिरे पावे, हाँ? हाँ, नवा नवा होटल खोले, बर्बाद कर दिया, जैसे पिछला धंधा बर्बाद कर दिया। अरे मालिक, दारू पी के, दारू के नशे में सब उधार बांटा, तो हमार कौन गलती है, हाँ? जब हमका जवन ऑर्डर दे, वही करी। समझावत रहे मालिक ऐसे जिन करे, तो हमका डांट लेत रहे। कह दत, मालिक हम है, तू नौकर है, मालिक के बात मानो। बड़का दो घूंट पी ले, तो बड़का अंबानी का बाप बन जात रहे। हाँ, हाँ, ठीक है, सुन बे पोकई, बस जितना कही उतना कर, पुरानी बात भूल जा, नए धंधे पर ध्यान दे। अरे का हो छेदीलाल? अरे बड़के पापा, सुना है चौराहवा पे एक ठो नया होटल खुला बा। चौराहवा पे नहीं बे, अरे उ सड़किया अगवा जात ना, वही कौनो बगलिया एक ठो मड़ई रही, हाँ, उ मड़ैया में खोले बा। तो नवा नवा होटल खोला है, हमका लोग तो चिन्हत ना होई, चलो जम के खावा जाए, हाँ, और पैसा देवा ना जाए, तीन पाँच बनाए लेवा जाए। और का, हमार लोग के जौन काम ही है, ऐसा ते कड़म भिड़ावा जाए, हाँ, और का। सुन, जौन जौन आइटम होए, तौन तौन खावा जाए, बढ़िया बढ़िया एकदम मस्त। हाँ, पहले जम के खा लेवा जाए, फिर उसके बाद पैंतराबाजी अपन लोग के चालू। नवा होटल खोला का? होटल नहीं बा भैया, ई खाली चाय नाश्ता का ऐसे दुकान खोले है टेम्परेरी, और का। हाँ। ऐसा है, समोसा चिखावा तो। ए भैया, हींग नहीं बेचत है तो सुंघाई देई, समझा ना, हम तोड़ के दे सके थे। अरे यार, नवा नवा होटल खोले हा, चलावे के बा कि नहीं चलावे के बा? अरे कस्टमर है, कस्टमर, कस्टमर भगवान समान होते हैं। लेकिन भगवान तो नहीं यहाँ। ऐसा है, बकैची मत करा, फटाफट दो दो समोसा दे हमका दोनों जने के। भैया, समोसा में कौनो कमी न मिली। हाँ, ई छेदी लाल के दुकान के गारंटी है, छेदी लाल के गारंटी है। हाँ, समोसा में कौनो कमी नहीं बा, समझा? खाओ दबाई के। अरे, तब तो अच्छी बात है, किस्मत हमारे लोग बहुत जोरदार, हमरे लोग के निकली अब की बार। हाँ, जैसे 100 मनई के अगर होइ जात हियाँ, जे नाश्ता पानी खाना पीना खात है, ओ ना, ओकर नाव गाँव लिखाए जात है। और जब 100 जने के होइ जात है, तो कूपन निकाली थी, वहाँ कूपन में एक ठो सोने का सिक्का निकला था। नामू, नामू, नामू। अरे भैया, एक चीज बतावन तो भूल ही गए। का हो, नमक डाले भूल गया रहा का? तू है एकदम गदहा है, करिया कबूतर है, समझा कि नहीं? अगर नून ना डाए होई तो तोहका पता चलत कि ना चलत? हाँ? ना, सब बढ़िया रहा। या हम ही कहत रहे कि ऑनलाइन ऑर्डर भी लेई थी हम, समझा? ऑनलाइन डिलीवरी भी करी थी। हाँ, हमार नंबर लिख लो। ऑनलाइन डिलीवरी मतलब फोन पे ऑर्डर लिखा था, फिर जहाँ मंगाए हुआँ जाता है। भैया, हाँ, हाँ, जवन हमरे दुकान पे बा अबे और सामग्री बढ़ौबे और आइटम बढ़ौबे, हाँ, तो जवन जवन रही पहले हम फोन करबे, जे करी ओका बताई देब कि इतना इतना आइटम बा, एहमे से का चीज मंगावे चाहत है, जवन जितना पीस मंगावे चाहत है उतना हम पैक करके भेजवाई देत है लोकेशन पे। हाँ, पैसा दे दियो। अच्छा, अच्छा, बहुत बढ़िया बा। भैया, अरे नंबर लिखो, 9313254252। हाँ, हाँ, हो गया याद, याद हो गया। बहुत बढ़िया बा, बहुत बढ़िया बा, तब तो हियाँ आवेंगे ना पड़े। अच्छा, एक बताओ, गरमा गरम आई ना? गरमा गरम का, भट्टिया से निकाले के बाद मुँह में तोहरे झोंक देई का? अरे भैया छेदी, गुस्सा मत यार, लइका ही कहत बा कि गरम ही आई, ऐसा ना हो कि ऑनलाइन ले आवा, तो जैसे ऑनलाइन में कपड़ा सामान मंगावे तो डुप्लीकेट निकल जात है, छोट बड़ा निकल जात है, वही बरे कहत बा लइका कि कहूँ ठंडा ना लियाओ, बासी ना भेज दो। अरे ऑनलाइन में जे मनई जटान रहत ना, वो फूक फूक के मठऊ पिया था, समझा? अरे भैया, नहीं, ताजा मिली एकदम गरम गरम। हाँ, अब इतना गरम चाहत है तो भट्टिए लेके आई तोहरे दुआरवा, वहीं डाल के पेल दे तोहरे मुहना में। आरा हिले, छपरा हिले, हिलेला जब तोहर कमरिया हो गोरी, हिलेला बिहार। चाहे खाए तो ले ली है, अब चला चली। बड़के पापा, एक बात है, इनकर समोसा बहुत बढ़िया रहन। अरे ससुरऊ, बढ़िया रहन तो का पैसा दे देबे? चल। हे भैया, हे, कहाँ? अरे घरे जात ही और कहाँ? हाँ, घरे न जाई, यहीं बैठी? हाँ, होटल कौन होटल खोले आ? हाँ, रूम वूम बा का, यहीं सोई? हाँ? नहीं भैया, पैसा दे, पैसा समोसा के। पैसा? अरे यार, 20 रुपया तो दिया है। हाँ, हरियरकी वाली, और का? कब दिया भैया? अरे यार, देहे तो गल्ला में जाके देखा, दिया तो। अरे हे पोकैया, गल्ला में देख, 20 का नोट दिए हैं का? अरे नाही मालिक, हमका ना देहन, हम तो वहाँ पर चूल्हा फूकत ही चाय बनावे बरे। अरे आपे तो इन लोगन के हैंडल करत रहन। हे सुना, ढेर के अलबी तलबी ना छाटा, समझे कि ना? अबे बोहनी के पहर है, एक्को रुपया गल्ला में बा नाई। हाँ, जौन रहन सब सामान ले दिए सुबेरेन, एक्को रुपया बा नहीं। अब बड़ा चला हा कि बोहनी के टाइम पे दिमाग मत खराब करा, समझे कि नहीं? नहीं, हमार नाम है छेदी लाल। हाँ, इतना छेद करब, इतना छेद करब, इतना छेद करब, इतना छेद करब कि कंफ्यूज हो जाबा, किधर से जाई निकारे और किधर से पेशाब करी, किधर से पादी, समझे कि नहीं? अरे मालिक, हला ला डंडा। अपन इज्जत चाहत हो तो पैसा हमार दे दो, हाँ, नाहीं तो मार के तोड़ देब दुनो जने के, हो समझ ले। नवा नवा होटल खोले, उद्घाटन तो होके लोग से पहले से करबै, समझे कि नहीं? आ 112 पर फोन के पुलिस अलग से बोलउबै, हाँ। यार बड़के पापा, दे दे यार, नहीं मारी ना बहुत, यो समझ ले। ए छेदी काका, हला ला, हमका लगा भुलाए गए, दुनो जन से ई सोचा गो रहन ओन देही, ओ सोचे रहे हम देबै, हम सोचे वो देही, हमारे बड़के पापा भुलाए गए। देखे, आ देखे, डंडा लियावा हवा, चैला पड़ा रहन, न उठाए होइत ना, तेन पैसा ना देते ना, ऐसे भाग जाते न। अरे यार, ऐसे कैसे भाग जाते न? इतनी मार मारिस ना, भले होटल बंद करे के पड़े, समझे कि नाहीं? ये तो आज हम लोग शराफत के जिंदगी जिए बरे, जौन बा होटल खोले आई, नहीं पहले ये साइड बिजनेस रहन, समझे? गोड़ हाथ तोड़े के, मारे के। ऐसा है, ऑनलाइन डिलीवरी है, हाँ, फोन लिए रहो और जहाँ बताई लोकेशन पे पहुँच जाओ, हाँ। ए मालिक, हम चला जाबे, हाँ, हम होशियार ही, समझे कि नहीं? इतना मत समझावा, समझावे के नहीं, नया नया धंधा बाटे, ध्यान दियो, कस्टमर के कष्ट ना हो पावे, हाँ। ठीक बा मालिक, जात ही। यह तो लोकेशन रहन, हाँ, देखात ना यहाँ कौनो। हेलो। बड़के पापा, फोन आइ गया, आइ गया। बतियाओ, बतियाओ, बुलाओ तो। अरे हम ही कहत रहे, कहाँ आवे के बा? लोकेशन तो यह दिखावत बा। आगे चले आओ, गन्ना का खेत है। हाँ, आगे आओ। अरे तू दोनों जने, तू दोनों जने उहे रहे ना, जौने के हम कूटे रहे, हाँ? अरे ला, अपन पार्सल, पैसा दा फटाफट, हाँ, समझे कि नहीं? तू लोग कैसे हो? ऑर्डर करे, हाँ, हमार फर्ज आए, हाँ, हमार मालिक भेजे आए। ऐसा है, अंदर चलो, एक लोग बैठे हैं, हाँ, वो नहीं मंगाए, वो नहीं पैसा दें, समझे कि नहीं? हम नहीं मंगाए, चलो अंदर। अरे, अरे भैया महाराज जी ना, अरे हमार कौनो गलती नहीं बा। अरे का भैया, गाड़ी कहाँ गई? हाँ, और झोरा, झोरा कहाँ गवा? अरे का बताई तोहका, गाड़ी वहाँ खड़ी बा उधर, झोरा के परी बा। अरे उन्हन उहे रहन जौन वह दिन पैसा नहीं दिए न। हाँ, ओ करियवा रहन, एक ठो लौकी जैसे शकल के मुँह रहन। अरे ये, उन्हन बुक करे रहन, जैसे गए हैं उन्हन गन्ना के खेते में लई गए, कहन वहीं बैठा है, एक जने नहीं देही। अब पहले डिलीवरी हुई रही, बाकी और ढेर जने के समोसा रहन। बड़ी मार मारेन सा मालिक, हमका लई चला भर्ती कर जा, कहते हाथ और उठत ना हमार, बड़ी मार मारेन, अरे बाप रे बाप। ऐसी बात है तो ठीक बा, कौनो उनकर लोग के जुगाड़ करे के पड़ी। हाँ, सोच ले, चला, ठीक बा, चलते हमरे साथे, चल। बड़के पापा, कब से हम लोग समोसा खात ही, अबे तक ओरान नहीं, हाँ? अरे यार, हमका लगा देना बहुत जगह के ऑर्डर रहन, हाँ। सर, फोन आज उठाओ। हाँ, हेलो, हाँ, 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 हम कल्लू बोलत हई, हाँ, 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 हम समोसा बहुत खरीदे रहे। का? बड़के पापा, कहा तो हमारे लोग का सोने का सिक्का है। का? हम लोग जौने होटलवा खाना का मंगाए रहे ना, समोसवा, वो होटलवा पे सोने का सिक्का जीता है। अबे ऐसा ना होए, बुलावत होए मारे बरे। हाँ साहब, अरे मिले कैसे, कहाँ, कहाँ आवे के पड़े? पूछ, पूछ। ऑफिस में? बड़के पापा कहा था ऑफिस में आवे के पड़ी। अरे हाँ, हाँ साहब, हाँ, हाँ, हम आ जाबे, लोकेशन भेज दें। हाँ। अरे सोने का सिक्का मिल जाए तो मजा आ जाए। चल, चल जल्दी चल। बड़के पापा, सोने का सिक्का मिल जाए तो आधा आधा ले लेवा जाए, समझे कि नाहीं? हाँ, ओकर अंगूठी बनवा लेबे, हम अपने फूलगेना के देबे। चुप ससुर, नहीं तो चूतिया, नहीं तो मेहनत हम लोग करत है इतना, और ले जाबे फूलगेना के दे देबे। फूलगेना कबहूँ तोका मुड़ के देखे से, कबो फोनो फातिया करे तोर लगे, हाँ? ओकर इतना खर्चा करत है, हमेशा तोसे दूरे दूर रहत है। आई तो ठीक करे। अब फोन मिलाओ, देख कहाँ है। अरे हेलो, हाँ, हाँ, बोला। अरे लोकेशन तो ये देखावा तो कहाँ बाटा? अरे एक ठो झोपड़ी बाटे, घर, घर वही पीछे आई जा। एकदम बढ़िया बताओ दे, जल्दी बुलाओ। अरे मालिक हो, तोसे ज्यादा हमका जल्दी बाटे, हमका मारे यहाँ उठ बैठ नहीं पावत है। लाठी में तेल लगा के रखे है ना? हाँ मालिक, हाँ, लाठी में इतना तेल लगा है, कुछ पूछा ना। का कहत बे? ए, ओ, ये जौन घरवा पे है, पिछवा बा ऑफिस उनकर, हाँ, बुलावत है। चला, ले ले या निकली फटाफट। अरे, अरे, बड़के पापा छोड़ावा, मार डावत बारे। अरे बाप रे, धोखा होइ गया। अरे, अरे, अरे बाप रे, अरे छोड़ दे भैया, छोड़ दे, अब ऐसा ना कर भाई। अरे बे कलुआ भाग, भागेन तो होई, केहू छोड़े ना पाई, भागे, मार, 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 अरे भैया मत मारा। अरे, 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 बहुत मारा रे। अरे कलुआ, हम लोग तो ओकरे जाल में फंस गया रे। अरे हमरे मुँह मारे जौन तबड़ा आ गई। बहुत मारा, बहुत मारा रे। अरे यार, ऐसा है कुछ दिन के लिए ये काम बंद कर दे। हमरे लोग के काम, हमरे लोग के भारी पड़ल बाटे, बहुत चूतिया बनाए। हाँ, अब लगत बा जनता जान गए बा, बहुत प्लांट है। ऐसा है, चला घरे के बतावा जिन जाए, कह देवा जाए गिर गए। हाँ। ठीक बा, चला।